उड़े जब जब जुल्फें तेरी, हो उड़े जब जब जुल्फें। ओ गोटिया दादा, हाँ हो। ए आन्हर। हाँ। ये बैठा हन, हमसे नाहीं पूछ जात है। गोटिया दादा के होई रे? ये तो गोटिया दादा के नाहीं जाना था। सनकाउल काहे रे सबेरे सबेरे? यहाँ पूरा दुनिया गोटिया दादा के जाना, तू कहा तो गोटिया दादा के हुए? ये ऐसन कवन आफत हुए भैया गोटिया दादा, हमहू बताओ, हम तो नाहीं जानित है। अरे बहुत बड़ा डॉन है। बहुत बड़ा डॉन है? हाँ। तो सारी हियाँ का करत है वो? घरा तो इनका ही है हुआ। घरा हमार हुए। हर कैसे होइ सका तो नहीं बताए ना कि घरा यह हुए। गोहराओ बाबू, देखी तो के है गोटिया दादा। गोटिया दादा। हाँ भैया, आ रहे हैं। हाँ, आओ। यहाँ ही तो गए। अरे, ई सार गोटिया दादा हुए। हाँ। हटो यार, हमरे क्लाइंट सब। बस सारे नहीं के, खड़ा रहो चुपचाप। एकर बाप होई सार बहल्ला है, एकर नाम भंगारी है, भंगारी। अरे चुप रहा यार, कौन जरूरत है पुराना नाम बतावे की है? सार तू बप्पे से जबरबाजी करबो, मार बप्पे छीछा लेदर होइ जाबो, हरामी साले। पिताजी चुप रहो, मुझे अपना बिजनेस करने दो, ठीक है? हाँ भाई, भाई, क्या प्रॉब्लम है आपको? एक ठो मुकदमा रहा, वह सॉल्व करे के रहा। हो जाएगा। हाँ, तो पैसा वैसा? 10,000 एंट्री फीस। 10 ना, हम तुम्हें 12,000 दे दे। हाँ, तो हो जाएगा, हो जाएगा, आप दिक्कत मत लीजिए। चार मुकदमा सॉल्व करिहैं, ये मुकदमा सॉल्व करिहैं, तनी मुँह देखे है। पिताजी, हमारा काम करने दो, तुम क्यों परेशान हो रहे हो? तो साले 14 मुकदमा हमरे ऊपर लिखा है, ओका नाहीं सॉल्व कराए सकते हो? तो तू एको चक्कर हमसे कहो, पैसा दियो हमें, बिना पैसा घर में साले पैसा मांगबो, पैसा मांगबो तू? तो का वो हमार साढ़ू भाई बैठा रहत हैं जो मुकदमा देखत हैं? जा यार तू, दूसरे कहिए ले कोई कहिए। इतना बढ़िया क्लाइंट मिले सुबेरे सुबेरे, तो कहते जा यार। भाई देखो ऐसा है ना, हाँ। जौन पैसा का है एंट्री फीस हमार, हमरे ऑफिस में पहुंचाए दियो, हम ऑफिस बनाए हैं, ठीक है? हाँ। हमारे 15-20 मनई बंदूक उंदूक लिहा बैठा रहे, लेकिन तू डरायो ना। सार तू नहीं मनबो, नहीं मनबो तू, तू ना मनबो तो हमार नाक काट के तब्बे छोड़बो। अरे कस्टमर के सामने तो ना बेइज्जत करो। तोर सारी इज्जत कहाँ है, तनी बताओ, बहुत बेइज्जत का डरात हो। भाग सारे परदेस से ही लगे। पिताजी बाहर निकल के देखो मेरी कितनी इज्जत होती है, तुम्हें क्या पता? बताओ भाई यार। अरे बहुत इज्जत हुआ था इनका बहरवा। यही नहीं तू पगलान हो का हो? पगलान ना यार। देखो भाई ना, ये इनका थोड़ा दिमागी हालत सही नहीं रहता, कब ये पागल हो जाए कोई पता नहीं। इनकी बातों पर मत जाओ, कभी कभी तो मुझे पिताजी बोल देते हैं यार। साले हमारे बेइज्जती, हमारे सामने हमारे बेइज्जती। देखो दिमाग इनका चढ़ गया, अब दिक्कत पागल खाने भेज दिया। अरे जा यार, तू सवेरे सवेरे दिमाग ना चाटो। अरे भाई, ये खुद अपन घरे भुलाए जाते हैं ना, 15-15 दिन दूसरे घरे रह के आवत हैं, इनके बात में ना जाओ। हाँ। हाँ। तो जो पैसा है भाई, कैश मुझे चाहिए, ठीक है? अरे नगद दे दिया हम। हाँ ठीक है, आपका काम हो जाएगा और आप दिक्कत मत लीजिए, 10 बजे मुझे कल मिलना। ठीक है। जा। ठीक। केस, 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 केस देखत हो, खड़ा रहा वैसे तो बताई तोहार हम। अरे बप्पा जानत ना हो। बताओ, नाहीं जानी थोड़ा हम दादागिरी में उतर आए हैं ना। दादागिरी? हाँ। का नाव बतावत रहा? गोटिया दादा। गोटिया दादा? हाँ। और सोटिया दादा के देखे हो? सार पीठ लाल कइ देब, जो कहूँ गयो तो का बताए दीत है। अरे यार, तोहरे से जब बाप रहे, जेकर लड़का कमाए खाए ना पाई। तो सार इज्जत से कमाओ, ये महान ई कौन काम होय हो? अरे केहू का भला कइ दे तो बेइज्जत वाली काम है। भला कइ देब? हाँ। भला कइ देब? सार तू भला करत घूमत हो, हैं? बोल परदेस जाबे कि ना जाबे? परदेस? परदेस जा, आज इनसे हमरे घर में त शकल न देखाए, बताए दीत है। हाँ, तो हमें तोहार बात मंजूर भी ना है। मतलब हम 2 मिनट में अब जाइत बाटे। भाग बिया उठाओ ही लागे। अरे जाइत है यार, सार हम तो शकल ना देखा चाही। सार गोटिया दादा, ये बात सुन लियो। दो बात सुनाओ रे। बम्बई में जाबे और सबसे बड़ा गुंडा से मिलबे, सबसे बड़ा गुंडईपन करबे। मने त आदत से बाज ना आइबे, करबे गुंडईपन है। हाँ करबे, जिंदगी भर पटीदारे के मार खात चलाओ भाई तो सुधर जाओ। अब तू हिलाए के चला जाओ भंगारी, नहीं पे हाथ गोड़ तूर दे भैया, हाँ, तो खटिया बैठ के खाबो, कोनो फायदा होई ना, बताए दीत है। जाए तो हुआ बम्बई में है, बाबू जलेला, करीम कांड़ा, सब हमार मित्र हैं, बहुत बड़ा डॉन बाटी। जाओ, जाओ सार, कुछ बन के तब्बे मुँह दिखायो। हाँ, तो आइबे, ठीक है, बाय। सारे नहीं के, गोड़ छुए सार तब बाय करत है हो। भैया, ओ गोटिया दादा, कहाँ चला गए यार घरा भर? कवन? का रे सारे पलवा तू डरबे का? गोटिया दादा ना है काका? का काम रहा रे? अरे पटीदरवा से हमरे झगड़ा होइ गया रहा। साले तोहरे लोग कहाँ से एक नवा नवा नमूना पैदा होत हो? हम ना जानत हो। काहे फोटो खींच के भेजे रहे जौन तुहे जानी हम, हाँ? अरे हम चरकावन डिहवा रहित। कौनो डिहवा रहत हो? गोटिया दादा ना, सोटिया दादा है। बताओ काम चली? कहाँ गए? भाग जा सार का, लतिया के भगाए। घर में घुसर जाबो, मुँह में पेल देबे डंडवा, बताए देत ना, होश में रहो। अरे हमार मार होइ गवा है काका, तो वह निपटावे के रहा तो बुलावे आए ना। का सार उ ठेका लिया है मार करो, तोहरे तब बुझाए छोड़ावे। तब ठेका लिए थे तब तो आए ना। चला जा, चला जा यार, खून ना पियो, वही सुबेरे सुबेरे झंझट होइ गवा, जाओ भागो निकरो इसी से। अच्छा कहाँ है? ते साइड आओ काका, का? बम्बई गवा, जा बम्बई जा सारे, तहू जा, जा, ये रे खोए तो। कब गए बम्बई? जुतवा लाई, तब मैं बताए पाइब तू कहाँ। ना तो उनके जुतवा से ना काम है, मैं उनसे काम। पर सारे लेके कही तो बम्बई गवा ना समझ में, बहिर वहिर से का रे? अब भाई हमें मिले रहा सजवा। साथ, पक, पक। पता नहीं कहाँ सारे छोड़ दिन जाते हो, एक से एक बहेल्ला। साला बप्पा हमरे जिंदगी झंड कइ दिन, ना बढ़िया बिजनेस करत रहेन, सब चौपट कइ दिन हमार। ए भैया, हे। क्या हुआ भैया? अरे भैया, कहाँ जात हो? मनकापुर जात रहेन हम। मनकापुर? हाँ। ये तो भाई हम लोग लिहा चलते यार। अरे तो बिचवा में हमें दो ठो आदमी के यहाँ उठावे के बाबू। अरे तो जहाँ तक जात हो वहीं तक लिहा चलो ना। हाँ तो लिहा चली, लेकिन तो अगवा हमें आदमी के यहाँ बैठावे के स्टेशन पे, यहाँ पीओपी के ठेकेदार हन ना। अरे भैया, मनकापुर स्टेशन पे हमहू जात रहेन। अच्छा, अच्छा। तनी भाई चश्मा हटाओ तो भाई। अरे गोटिया भाई। हाँ भैया, हम ही होई। नाई पहचान पाए ना भैया तुमको। हाँ तो भैया, थोड़ा मजबूरी आइ गए ना, बप्पा हमरे बिजनेस का नाई समझ पाइन। गाँव में जनते हो, अगर गुंडागिरी करबो तो लत्ता समझ के काट दीन जाबो। हाँ। तो वही कुल करत रहेन, तो मामलो हमार सत्यानाश कइ दीन यार। सुबह मिला क्लाइंट हमारा आए रहा, तो मुकदमा लेके आ रहा कि भाई हमार थोड़ा करवाए दियो, बड़े लोग से बातचीत कइ के। बस वो ओकरे समन्वय बप्पा हमें लागे मारे, हाँ। तो कहें साहब भाग सारे हमरे घर से। तो का प्लान बनाए हो? अब भैया जात रहेन बम्बई, हुआँ थोड़ा बड़वार मनई से मिली तो जान पहचान थोड़ा बन जात हमार। तो हमरे साथे चलो ना, पीओपी काम किहो, और वैसे गुंडागिरी आपन फैलाए दियो, अगर चलाए पायो तो। पीओपी काम में यार बेइज्जती बहुत हमार हुई। अरे बेइज्जती कहाँ होत है भैया, हमरे किहाँ सब इज्जते वाले आदमी रहत हैं। अच्छा। हाँ, बेइज्जती तो ना हुई, अब पैसा कौड़ी 1 रुपया ना मार जाई। अब तुहका जैसे गोटिया भाई ऐसे लिहा चलित है, हाँ। कि साइड पे यहाँ काम करवाई दियो। और एक बात तो हमें पैसा दियत ना है वही कुल, तू थोड़े रहबो दबंग, तो हाँ, पैसा वसूल लिया है, करबो। तो है, वसूल लेबे जगह मार वलार के सार लोग का। स्पेशल तुहका वही खरती लिहा चलित है। तोहरे लेबर लोग अगर काम उल्टा सीधा करत है ना, तो उनका सीधा शूट कइ देबे हम। नहीं, नहीं, शूट ना कियो, नहीं तो हमें जेल होइ जाई। हाँ। और जब हमें जेल होइ जाई, तो तुहका कारागार होइ जाई। हाँ यार। बैठो। अच्छा, कहा बम्बई में बहुत बड़ा बड़ा गुंडा रहत है। अरे, बहुत बड़ा बड़ा गुंडा रहत है। तो चलो सेठ तोहरे के पीओपी का काम करी था यार, 2-4 महीना, ओकरे बाद में वहाँ जान पहचान बन जाए तो गुंडागिरी वाला काम हाँ, थोड़ा पैसा कौड़ी जब कमाए लिहो, हाँ। तब्बे तो भौकाल जमाए पइबो। हाँ, नहीं तो पता लगा भुजावे ठीक है ये नहीं, जेबी में गुंडागिरी करी। सही है, सही बात। नहीं, बढ़िया कहो सेठ, बहुत बहुत धन्यवाद। कौनो नाहीं देखात, बढ़िया मौका है। भौजाई, ओ भौजाई। हाँ भैया, बोलो। का हाल? ठीक है, तुम्हार हाल का करे आए पूछा? अरे, अब गाँव गढ़ी में यहाँ रहा थी तो हम कहेन पूछ ली, भैया ना है तो पूछा करी। अच्छा, भैया जब ना रहा है तब आ यहाँ पूछा है, आए? हाँ। अब भैया जब रहा है तब अइबे ना करो पूछा है। बात ई है भौजाई ना। बोलो। कि जब वह रहा थे तो मैं देखत सुनत थे, तर तबीयत खराब हो जाए, अब ये शायद ना आए है तो जैसे कौनो काम लागी तो हमसे बतायो। अच्छा, तू दूसरे के बीवी का ठेका लिहा है? अरे, अब गाँव गढ़ी में यहाँ हन, तब मान दूसर और आपन का सब अपन है। अच्छा। अब गाँव में भी तो कौनो काम लागी तो हमसे ना कहबो। अरे हाँ, तब जब काम लागी तब कहबे ना, ऐसे फोकट के थोड़ी ना कहबे हरदम। सही बात। तो खाना ना बनाए खाए? हाँ, बनाए ना भाई, ना खाए, तुसे मतलब? अरे, तू तो जब तोहरे दुआरा पाए जाओ तो उल्टे बोलत है। काहे ना उल्टे बोली? तोरे लिए हरदम फ्री रहत है हर एक चीज। केउ आजकल फ्री नाहीं रहत है, सब अपने काम में बिजी रहत है। नहाई नहीं रहा आज का भौजाई? नहाई या ना नहाई, तू नहवाई देबो, चलाई देबो पानी एक बूंद। चलो, चलो, चलो। अच्छा, ना हम नहाई लिहन। मामला कुल गड़बड़वा दी। तो कौनो काम वाम लागी तो हमसे बताए भौजाई, हाँ, हम कह देबे। हाँ, तब जब काम लागी तब बताई भाई, नाहीं काम है तोहार। तो नंबर आपन दे दे। नंबर हमरे पास नाहीं है। हमार ले लो, कौनो काम लागी। नाहीं तो हम नंबर नाहीं दिए चलित है। अब कौनो काम लाग जाए तोहार तो सबका हेरबो, हमरे लगे फोन कर देबो, टन दे हम पहुँच जाबे। काहे दे दी नंबर, बताओ? बा, तू तो घुरुक के बोले थे, तोहरे फायदा के लिए कही। हाँ, फायदा के लिए कहा तो हम समझित है सब। का समझत है? अच्छा, काहे समझित है तू हम? हम मेरा आदमी ना आया, हम बढ़िया आदमी हैं, ठीक है? तुका कौन बताओ, कौन काम है, बताओ। तुका कौन घूम फिरा के बात ना करो, लाइन पा आओ। तब कहा ते रहन ना हो तो नंबरवा आपन दे देती। नंबरवा? हाँ। उठाई? हाँ, लाओ नंबर वाला। अच्छा। भाग जाओ दहिजरी पुताऊ, नहीं तो ये झाड़ू मारबा, हग मारबा, मूत मारबा। दहिजरी पुताऊ नहीं क्या नंबर लिए, मुँहा देख लियो। दोबारा दिखाई नहीं है ना दहिजरी पुताऊ। इतना घास मुहारे होई गया, चार रोज से छोलित है, खतम नाहीं हुए आवत। जीव के कचाहिन धइलिहन ई फोन फक्कड़। ई नवा नंबर कौने के हुए? हेलो? के लालटेन बोल रहे हो? हाँ, लालटेन बोलित है, तू के भैया? हम गोटिया दादा बोल रहे हैं मुंबई से। हरामी साले, तू अबहीं तक नाहीं सुधरो, हमहूँ सोटिया दादा बोलित है, बोल। अरे बप्पा, हम भंगारी बोलित है। हाँ, समझेन, समझेन। का करत हो? घास छोलित है। हाँ, तो जिंदगी भर घसिए छोलबो। तब का करी, तोहार मूड़ काट ली? अरे, कौनो दूसर काम धंधा करी, घास छोलत बाटू। तब का करी, केहू के घर में कूद परी? नहीं, कूदो नहीं, हाथों गोड़ों तूर दे, भाइयों ना, इनके बचो हुआ वाला। तब सार कवन काम कैली बताओ, चोरी डकैती काव करी? अरे, भैंस के व्यापारी कैलियो। भैंस के व्यापारी की भैंस के बिजनेस? हाँ, वही बिजनेस कैलियो। कहत रहे सार पढ़ लिख लियो तो बोले चाले जान जाओ कम से कम। अच्छा बप्पा। का हुआ? बम्बई में हमार बहुत नाव हुआ था, चार चार सौ मनई हमरे नीचे काम करत है। तू सार हवाई जहाज होइगे, तोहरे नीचे काम करत है? अरे मतलब रह के हम करवाइत है। अच्छा, चार चार सौ मनई से काम करवावत हो, केस काम करवावत हो? अरे, हम जब रहिबे तो बतइबे, बहुत बढ़िया काम है। सार ढंग से केहो नहीं, मार डारा जाबो, बताए दीत है। अरे, तू परेशान ना हो, हम जहाँ व्यस्त हन, मस्त हन। अच्छा सुन रे, कुछ पैसा भेज देतिस। अरे बप्पा, कमाओ बहुत स्लो चला, सुरक्षित है। हरामी साल, बहुत सारा बहिन आई सुधान, एकर हरामीपना भी गवा नाई। अब की लगाओ बच्चा, तब फोन तब तोहार हम कान ऐठी कायदे के। 3 महीना बाद फोन लगाइसी, तब्बो एकरे लगे रुपया नाई है। बताओ, हमही चूतिया बनावत है हो, अपने बप्पे चूतिया बनावत है। बनाओ, बनाओ, कब तक बनइबो बच्चा? कब्बो न कब्बो तो अइबो लौट के, तब तोहार देखब हम। नहकम सारे भेज देन हो तो मोहारा दोहारा छोड़बे। लालटेन भैया, गोटिया दादा कहाँ है हो? मिठाई लायो है? नहीं, मिठाई ना लाना है। तब का मुँह देखे आयो है? मिले आना है। कैसे? गोटिया से। गोटिया दादा ना है, सोटिया दादा है, बताओ। ऐसा है कि हमरा 50,000 रुपया लिहा है, तो देत नाहीं है, हो तो देवाई देत हूँ। के देवाई देत? गोटिया ना, ओकर आराम से लियो, बहुत खतरनाक है। अब बहुत नीक जगह बैठा हो, यह मना कहते ही खुरपवे से बाल दी तुहका। सार हमार लड़का होए गोटिया हो। तो उहे कहित है, आराम से ना ओलिन करो का। गोटिया तोहरे कहत हो, ओकर नाव भंगारी है। अच्छा। अब चला जाओ न सार का मार खेत दिया ने, परदेस गए बम्बई। बम्बई का? हाँ, तोहरे सब जवन उन्हें गोटिया दादा बनाए रहे हो ना। अब गए बच्चा घोरत हो ये पीओपी। अच्छा। अब जाओ यार, अच्छा अच्छा मूड़ चाटे हो। सुनो ई। फोनवा आई तो बताइ दी होई कि आए। अब्बे आवर, अब्बे आवर, हाँ, करिहन 2-4 महीने में तो बताइ दे। जाओ यार, हमें काम करे दियो, बताई। देखो, 50,000 रुपया की बात है। नहीं समझ में आवत यार, एक बार जी 50,000 के हुए चाहे 2 लाख के हुए, नाहीं है, चला जाओ बम्बई बैठाई लाओ। ठीक है, अच्छा, नंबरवा है ओकर? नाहीं है नंबर उम्बर, हम नाहीं जानित, फोन नाहीं चलाइत यार। ठीक है, अच्छा। यार, जीव कछुआइ दीन ये गाँव वाले, सारे ढंग से ये काम नहीं करे देते। गोटिया दादा, गोटिया दादा, सारे अचार बनाए डारिन एकदम से ना गोटिया दादा। क्या ऐसे तैसे में आई जाब कि तो उन्हें बार छोलवा पूरे गाँव में घुमाई तब कहिहैं। गाँव भर में तनी भर देखे दाखे में सबसे ठीक ठाक ही, तो इनके बहुत एक्शन आवत है। हैं? का बताई, किस्मत खराब है, नाहीं तो गाँव भरे में यहाँ हमहू खूबसूरत मेहरारू पटाए घूमित हैं, पैसा होत तो का पूछे का। अरे बाबूलाल। अरे, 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 गोटिया भाई, का हाल? बा, गोटिया ओटिया के नाव खतम होइ गए भैया। का होइ गए? तू नाहीं जान पाए यार, बप्पा हमरे मार के भगाए दीन ना। वही तो हम कही यार, तू लापता कहाँ होइ गए? तोहरे घरा गएन तो हमें कहा गोटिया ना सोटिया मिली है यहाँ। बे, बुढ़वा बड़ा हरामी है सार, मार के हमें भगाई दिला, चला गया ना बम्बई। हमहू के हमारे खरती खेल लेना यार। ई का है? तू ही कहाँ हेरे क्या ना? का भई रहा हो? अरे एक ठो मामला हमार बाझा रहा। अरे साला वो सब बात हटाओ, रात के बात के। हाँ। भाई बम्बई में हम बहुत पैसा कमाएन। हाँ। एक ठो बहुत बढ़िया सेठ मिल गया रहा, ओकरे खिया 400-400 मनई, 500-500 मनई काम कर रहे पीओपी के, और वहीं चला गए। तू पीओपी कर रहे हो? अरे भाई, केहू बताओ ना कि दादा होई के पीओपी काम करे गए रहे। एक कड़ी निकल गए सर। अरे भैया, अब यार जले पर नमक न छिड़को, ई कहो पैसवा से मजबूत होई गए ना। पैसवा है तो बम्बई में दुई जगह ही फ्लैट लिखवाएन है अपने नाव। हाँ। फिर ओकरे बाद में एक जगह और लेबे रहन, तो अबकी जाबे, जब अबकी सफर में, तब लेबे। अच्छा, तो हाँ। अपने बप्पा को लेके जाबो का? हाँ, का बुढ़वा ले जाबो, अपने जो के नरक बनावे करती यार। ना लेके जाबो? हाँ, एक से एक लौंडिया रूम लेके आई थे हम। दिन भर काम करी थे, रात में अय्याशी करी थे। यानी सेठ के साथ साथ लौंडिया बाजो है। अरे और कितना पैसा कमाए थे, 2000 पकड़ाए थे, एक से एक लौंडिया पहुंच जाती रूम में पे यहाँ। हाँ। अभी बताओ भाई, हमार बियाह शादी तो भवा ना है। हाँ। गाँव में कोनो व्यवस्था हो सकत है तो बताओ, कोनो लड़की मिल जाए। लड़की वड़की के जुगाड़ में ना रहो। हाँ। तेरे पैसो है। हाँ। अरे खरीद ले खड़े खड़े यार, पैसा कमी ना है। अरे वहू के पैसा है, लेकिन के जाने तुझसे जुगाड़ लाग जाए। हाँ। एक ठो भौजाई ही ना, हाँ, हाँ। पूरे गाँव में सबसे डेंजर है। बस। कसम से तोहार जुगाड़ चलो सेट करवाई, वो हमें देखत यार, मारे खेद लेत। काहे मारे खेदे थी जाना तो? पैसा ना है हमरे। तोरे पास पैसा ना है, अगर पैसा है जेबी में तो एक से एक जन का तू खरीद लेबो। तो वही मेन बात है कि हमरे पैसा है ना, हाँ। और तू अबे कमाए का है, तोहरे पैसा है। ठीक है? अरे, उनसे तो खाली चक्कर मिला दियो, ऐसन मेर का डायलॉग उनका मार के अपने तरफ एक्टिव कर लेबे ना, कि वो कब्बो हमें छोड़ ही नहीं सकती। और जब हम शहर चला जाब तो तू अपन यूज करो। ठीक, ठीक। सही है? हाँ, डन। तो ठीक है, अभी हम जाए थे अपने बप्पा से मिली थे, हाँ। ओकरे बाद में तू हमरे घरे कल आओ। सुबेरे? सुबेरे आओ। ठीक। ठीक है भाई। ठीक। ठीक। चलो। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। अरे लालटेन, क्या हाल है? ठीक है। कहाँ भैया, घर में कहाँ घुसरा जात हो? अरे अपन भंगारी होता। तुम लालटेन होता? सार, तू ना सुधरबो, ना सुधरबो सार तू। छइयो महीना बाद तू ना सुधरो, हम लालटेन होइए। अरे पिताश्री, हम मजाक करत रहेन। और बताओ हालचाल? ठीक है, और बताओ? बढ़िया है, बढ़िया है। और बताओ? अरे बप्पा, तहार लड़कई बुद्धि ना आएगा। और बताओ हालचाल? अब यहाँ पहुँचे तो ना। हमही से मजाक करबो, हमही से करबो। तो जाए केहू दूसरे से करी? ई सारी बताओ, बिना फोन किया कैसे अचानक आई गयो तू? हाँ, तो गए ना तो तुझसे पूछ के गए ना। तो हमसे पूछ के तो गबई क्यों रहा हो? पूछ के ना गए ना, भगाई दे रहा तब गए ना। तो फिर भगाई, तो फिर भाग जा। अब ये नहीं हो सकता, मैं आया हूँ 6 महीने रहकर तभी जाऊंगा, जो करना है जाके कर लो। अब ये आदत छोड़ दो ना, ये डंडवा जब बरसी ना भैया, तो कोनो लायक रह ना जाबो। अरे यार, कब्बो तो घर में हमारी इज्जत करा करो। अबे घर हम नहीं पहुंचे, सुतारे ऊपर से जुड़ते चालू। हाँ, कुछ नहीं चालू। अब घर देखे, घर छोड़ के ना जाए, हम जाई थे बजारे। लौंडियाबाजी तो करना ही करे, या तो चश्मा उश्मा लगाई के। तै के तो बड़ हरामी हिस रे। तो अबहीं तक तो नहीं करिया चश्मा लगाओ रहे हो। सारा खुलान तो है, पता नहीं है। देखी तो। सार गर्दा पर जाई। अरे देख ले सही से खोला कि फैशन से। भाग सारे नहीं के। घर में कुछ खाना पीना ना है, बनाई डारे हो। अरे मैं होटल से खा के आऊंगा यार, तुम जाओ। तो अब हम बनाई, तू आई गए हो तो खाना ना बनाई डारे हो, का बताए दीत है। अब मैं अपना हिस्सा खाना बाहर से लेके आऊंगा, तुम अपना खाना खुद बनाना। और सुन रे। का? ई सारे हियाँ कवन कवन जाल फैलाए गए, सारे कुल सारे खून पिए हमार रोज आवत रहे। गोटिया दादा, गोटिया दादा, अरे बच गए, मारे नहीं सारेन कहीं हो। अरे पिताजी, पहिले के जौन बिजनेसवा नहीं करे गुंडागिरी वाला, तो वही के मनइवे आवा करत हुइहैं कब्बो कब्बो। अब ना जाए, अब बहुत इज्जत से रहे, तो बताए दीत है। हम सुधर गए बाटे एकदम। हाँ, अब जवन कुछ लाए हो का धई दो, देखे कोनो उठाए ना ले। कुछ ना लाना, ठेकेदरवा बेईमान ना, एको रुपया ना, जिससे कोनो मेरे के कर्जा को हम लेके तब हम घरे आए बाटे। हमरे पास एको पैसा ना है। कुछ नाहीं दिहिस से? तब का, बहुत बेईमान ठेकेदार मिल गए। हम जाने रहे, वह गउँवा के ठेकेदार हुआ, हम पता लगान, खदेरू नाव है ना? वो का तू जानत हो? अरे वह, कहीं तो वह पुरौआ खोए, हम नहीं जाने थे। हाँ, तो वैसे मिलहु न जाओ ना, हमरे बारे में पूछे जाओ कि हम कितना काव कमाएन, किस काव केहन, नहीं तो तू का मार डारी हूँ। अरे ओकर एक बड़ा औकात, सारे को ओकर बाप से हमार उठा बैठी रहा। वो सार मार डरे, पूछब सार कैसे नाहीं पैसा दिहिन। जाओ, जाओ, जाओ। पैसा नाहीं दिहिन, खून पी लिए भाई हो। अरे यार, ठेकेदार तो 70-80 हजार रुपया हम लेके आए हैं यार, कहूँ बताए ना दिया यार। चलो देखा जी बाद में फिर। भंगारी, ए भंगारी, सोई गयो? अरे यार, ट्रेन में आए तो थक गए ना, तो सोई गए ना। चलो, चलो ना हुआँ। कहाँ? भौजी से मिला ले। अरे यार, वो का तो हम भुलाइन गए ना यार। चलो, चलो। चलो, देर ना करो, चलो यार। चलो। ये बताओ, मान जाई? पैसवा है? अरे यार, कई चक्कर कहीं कहो, तू का खड़े खड़े खरीद लिया। तो पैसवा है तो जुगाड़ लाग जाई। हाँ, तो ठीक है, चलो। चलो। बाबूलाल भैया। हाँ। कोनो दिक्कत तो ना हुई? अरे यार, कौनो दिक्कत ना हुई, हमरे ऊपर भरोसा रखो, लेकिन देखो, हमें देख के गुस्साए जात ही ना। हाँ। अपना और मैनेज हाँ, जब तुका देख के गुस्सा लगे तो तू चला आए वहीं से, बाकी हम मैनेज कर लेबे। ठीक। देखो, नीक लागत ही ना वहाँ, देखो। अरे, एकदम गजब। भौजी, ओ भौजी। हाँ। का करत ही? का करत है? काम वाम करत है, हाथ वाथ धोत है। और भौजाई बढ़िया है? हाँ, बढ़िया। तू कहाँ चला आवत, फट करत हो, पहाड़ में। अरे, ओकरे ऊपर ना दिक्कत लियो। अकेले काम करत करत तो परेशान हो जात हो। का करिए बे, धोए हाँ रे दादा, इतना सुंदर हाथ है, काम करत करत ये तो खराब हो गया तार हथवे। तो का करी, बर्तन वर्तन माजे तो अब घामे में भौजी ना जाओ कर, तोहरे इतना सुंदर है, पूरे गउँवा में कोनो मेहरारू नाहीं। हाँ, हाँ। ठीक, अच्छा। अब एक ठो अखबार में देखे ना, कबो तार इंटरव्यू भई रहा। होइ सकत है, ध्यान ना। याद ना होई, ओमा लिखा रहा, सबसे खूबसूरत औरत आप एक नमवा लिखा रहा। हाँ। हाँ। अच्छा। बहुत हरामी है सार, बहुत बड़बड़की करत है। अच्छा। तो भौजी, आपके हस्बैंड तो दुबई रहत हैं। हाँ। अकेले तो घर में परेशान हो जाबो रहा रहा। नहीं। हाँ। हम आवा जावा करी। हाँ? हम आवा लेकिन ये बंदा बहुत कचुआवत है, हमें है चरक से ना। भौजी, तू चुप रहो। अच्छा भौजी। ये बताओ, तू कहिया आया है? बा, अबे कल ही तो आए ना है। कल ही इतना हमरे पास पैसा हो गए है ना, हाँ। और इतना काम धंधा हम चालू कर लेने कि हमें पेशाब करे टाइम नहीं मिलत बाटे। अच्छा। हाँ, बहुत काम धंधा हमारे चलता, पैसा तो लाखों करोड़ों हम खेलित बाटे। अच्छा। हाँ। यानी हमरे हस्बैंड से ज्यादा तू कमाए लगे हो का? हाँ, तोहार हस्बैंड कितना 50,000 महीना में कमात है? हाँ। हमारी 1-1 करोड़ 1-1 मिनटों में आवत है कि ना हो बाबूलाल? हाँ, हाँ, बहुत रुपया कमात है भौजाई। 14-15 जगह तो खाली बम्बई में जमीन खरीद लिया है। हाँ, अगर चाहिए तो बताओ, दान दे देबे 3-4 बिस्सा बम्बई में यहाँ। अच्छा, तोहरे भैया के यहाँ आ जाए। भैया से का पूछबो? तुमका चाहे तो बताओ। हम्मे? चाहत तो रहा, लेकिन पर अच्छा भौजी, देखो, हमें घुमा फिरा के बात नहीं करे के। आपन नंबरवा दे दियो। आपन नंबर? हाँ। लियो, हम लिख दियो। तो जैसे मैं, अच्छा, ठीक है। हे भौजाई, बहुत रुपया कमाए, जौन चाहे मांग ली, ठीक है, अबे कमाए का आवा है, एकरे लगा रुपया है, नहीं, ठीक है? हाँ। ये बताओ, हाँ? कितना हुए तोहरे लगे पैसा वैसा? मैं पैसा का हमरे पास 17-18 अकाउंट चलत है, ऐसे कोनो बैंक के, मतलब, वो सिस्टम ना है कि जो अच्छा, तो हमरे मोबाइलिया पे यहाँ गूगल कर दियो तो। कितना बताओ? कह दो 50,000 रुपया, काम है थोड़ा। 50,000? कह दे यार, कह दे। यही नंबर पर करे के? हाँ, यही नंबर पर गूगल चलाए थे। बाबूलाल, तू जाओ तो। हम जाई? तू जाओ, हम तोरे भौजी से बतवा दी। अच्छा, तो आए तो मिले हमें। हाँ, मिलब, मिलब, जाओ। भौजी, 50,000 ना है, हम तुका 1 लाख दे दी, लेकिन हम जब कहबे तब तू आयो मिले, ठीक है? मिले? हाँ। मिले? सोचो विचारो ना। पैसा है तो अच्छा, चलो ठीक है। हाँ, सोचो विचारो ना, पैसा है तो दुनिया है, ना तो कोई ना है। हाँ, ठीक है, ठीक। गूगल मारो फट से। अरे, आ लियो गवा, या लियो, 50,000 पहुँच गवा। हाँ। अब और काम लागे तो और बतायो। हाँ, हाँ, ठीक है, चलित बाटे। केहू देखे ओखे ना, हम जाइत है। हाँ, ठीक। ये बंदा बहुत अच्छा रहा, बहुत पैसा कमा ले। हेलो, हाँ जान, हाँ, अच्छा अच्छा, 10 बजे? अरे ठीक है, एकदम क्लियर I जाबे यार। हाँ, बस तू खाली लोकेशन भेज दियो बस। का रे सारे मुड़वे भूजा भूजे हिस कवन तना, ई के सेठवा हो तोर? ला तो फोनवा। सेठवा ना हुआ, हमरे दोस्त रहा। सारे भंगी बनाई दी सार, बेईमाने फोन किहा है। अरे तू रहाई दो ना, हमार सेठवा बेईमान है, तहार का मूड़ पिरात? तब क्या हो रे, मिन्न मिन्न बतवात हिस? अरे हम कोही से बतवाए थे, तुसे का मतलब है? ऐसे ना बतवा, मुड़े पे हम सोए दियो 10 मिनट। हाँ तो तू वल्लो ना, हम तो कहीं सोत बाटे हो। रखो बाबू, बाद में करबे, हाँ। भंगारी। अरे सेठ, तू कब आया हो? अरे बस अउते रहे। आओ, चलो वैसे ही है ना, बतवा, आओ, चलो वैसे। अरे बैठा ही बप्पा, तू है मौके पर। बैठो, बैठो। तू ही की याद किहा रहे ना भाई, तू ही की याद किहा रहे। जय राम काका, जय राम। आओ, तुसे तो हाथ मिलावे मन नहीं कहा। मने हम कौन अरे गलत चुप रहा काम कर दिहन? सेठ आओ, चले हमरे होटल पे हम बतवाओ जी। हाँ? बस सर, बस। अरे परेशान ना हो पप्पू, तोहरे है दिक्कत ना है कोनो बात का, पैसा सेठ, वह तो हम नहीं चाहते कि इनके सामने कोनो बात करो। बस सारे नहीं के चुप, मुँह बंद किहा रहा, बोले ना। अब बात है उनका, हम देखो खोलरी निकोले ली थे, यह कौन हवा मैया हो? का कुल अगड़म बगड़म बोला, समझ नहीं पाए। कीड़ा खाए। ए सेठ, अपने घर भर के सेठ होबो, एक बात बताओ, हमार लड़का दिन रात मेहनत किहिस, तू पैसा काहे नहीं दिहो हो? हैं? पैसा नहीं दिहन? मने दिमाग खराब है, 2 लाख इनका निकलत रहा, 2 लाख का दिहन, 50,000 एडवांस लेके आए हैं, वही इन्हें बुलावे। ए, झूठ, झूठ ना बोलो, लड़का हमार झूठ ना बोलो। कहीं का बप्पा हमरे की रखन ना, चलो इनसे बतवाओ, चलो लेके कहूँ बतवाओ। ए सेठ, एक बात बताई दी थे, आनस पाई हमरे लड़का के हिसाब हमरे सामने कइ दियो। तोका चूतिया नजर आई थे? या देखो। तू का करे यहाँ चली आयु? कैसे ना चली आई? ए बच्चा, अरे तू घर द्वार छोड़ के यहाँ का करे आयु है? आए ना, हमें काम रहा। तू जा, तुसे बाद में मिले, जाओ। ऐसे कौनो काम ना उ रख्यो। ये हमन जो पैसा दियो नहीं रहा। हाँ। पैसा कट गवा, फिर ओकरे बाद में हमार आदमी भेजिन ना, वो कट गवा है। ते अरे बच्चा, तो नहीं अरे करत हो। सुनो, सुनो, जाओ का दुकान देखाओ, ये सब नहीं जानत ही कुल, मोबाइल के बारे में नहीं जानत। 50,000 जो तुका एडवांस दिया, नहीं दे दियो का? हाँ, मैं दिहिन ना, लेकिन पर कट गवा, फिर ओकरे बाद में यहाँ हमरे आदमी वाला पैसा कट गवा। अरे तू जाओ, हम तुसे मिल ली थे, तू जाओ। तब भाई तू कह रहे कि भाड़ा के पैसा ना है, सेठ आओ, तोहरे सतवाई निकर चली। पैसा दिया हमें। कैस पैसा दिया हो है हो? अरे इनके घरा बहुत परेशानी रहत। फ्रॉडी पना के नहीं है हमसे। परेशानी, उनकर मर्द दुबई कमात है सार, तो दूसरे घर का ठेका लिया, हमसे का कहो कि सेठवा बेईमानी। करुक तेल लावे नहीं। चुप सारे, बोले ना, नहीं कटाई काट ले, बताए दी थे। सेठवा कहाँ बेईमान है? 20,000 वो चला गवा, 70,000 रुपया चला गवा। अरे काका। अरे तो 50 दिहिन कहाँ रहा तू का? 50 दिन है, गूगल किहिन ना। अरे बाबूलाल, तू चुप रहा यार। अब 20 चुप का रहा यार? 20 हम पहले से ते रखे रहे। तू क्या हो भैया? काका, हम बाबूलाल। बाबूलाल? हाँ। क्या बोला? क्या बुलावा तू है? खटिया पर बिना पूछे बैठ गए हो? ना तो हम पीछे बैठे। हैं? का काम बताओ, काम बताओ खाली यार, ऐसे पंचायत करे आए हो है? तोहार वाला बात बताओ यार। हमार वाला किस बात हो? तुसे कहत रहा ना, 1 रुपया कमाने है। हाँ, तो कहत रहा। हुआँ फ्लैट व्लैट खरीदे के बात कर रहा हमसे। अरे, तो ये वहाँ तोहार का है भैया, जीव जरे, वो खरीदे दियो। तब यार दे जात ही, अब FIR ठोकी। हाँ, पैसा दे दिया नहीं तो। तोहार बुढ़ौती गर्द होइ जाई। अरे तू चुप रहा। लिया। कौने बवाल में बझाए इसरे हम्मे? अरे हम का बवाल में बझाए, इनका चिंते ना इनके हो। अरे तू पैसा याद देना है। अरे, बिना चिन्हन 50,000 दे दियो सार, तोहरे कुकुर के ऐसे तैसे। हमसे कहे चाहिए, हमसे कहो सार के 1 रुपया ना लेके आए हैं। अरे, पता है कैसे? हे बाबूलाल, सार, पैसा चले जा सारे घर में हंसिया धरा उठा लो का सारे हम काट दी। खुरपा ले आई, खुरपा। तू सार बैठे तो हमरे घरे आग लगावे। कैसी है? सही सही बताओ, झूठ तो नहीं बोला था। अरे, चुप रहा। अरे यार, झूठ बोली था, मने गूगल पे किया नहीं आता, देखो हिस्ट्री, पढ़े लिखे आओ, देख लो। दूसरा हाजिरी दिखावत है यार, हमार ना हुए। चुप रहो, चुप रहो। काका, दिखाओ सेठ। तू पढ़े आओ ना भैया। हाँ, हाँ। अब का सारा हम अंगूठा देखन? तब देखो ना, 2 लाख रुपया ऑनलाइन भेजेन है गूगल पे पा। तो तुहैं फोन ना करे के चाहिए हमरे लगे? ई बताओ, हम जानित काहे त फोनवा तोहरे लगा कौन मेर का करित? अब आज मौका से मुलाकात भवा तुहसे, नाहीं हम जनते नाहीं रहे तोका। हम जानत रहे, जानत रहे तो हमार नाव रोशन करबो सार, नाक काट धई दिहो हरामी साले। अरे तो है नाव रोशन। रोशन होइगा ना। अरे भैया। अब और कौन का करी? सार तू कौने घड़ी पैदा भयो रहा जौन इतना मनहूस टाइम रहा होई हो? अब खुश हुआ, खुश हुआ, नवा पतोहिया आइ गए। यह बात है। तब और का? अरे बाप, हम कहाँ जाई, कहाँ जाई हम, बताओ? जइबो ना करबे, सीना पे चढ़ के यहीं रहबे। वाह, तांडव हो हम जा। तोका ना चिन्हत है। ए, कैसे कालर ना कहत रहे, कहत रहे कि पैसा जब दियबे तब आए हमसे मिला किहा। अब यह लगिया सुनो, तोहरे इतना बड़ा ललचही तो हम कहूँ देखबे ना कि हमरे पैसा ना रहा, जब हम नंबर मांगे गए तब तो हमें लेके जूता। तू क्या कहे, जेकरे पास रोकड़ा रहता, ते ही भागत है तेकरे लगे। तोहार पतोहिया नीक ही, नीक ही। बहु भोज कहिया करत हो काका, हम ना जा चुप रहो, चुप रहो, हम ना, भाई डंडा ही डंडा मार पीट सजाए दे, बताए दी। अरे तो सब लड़ो मरो, हम जाइत है यार। पैसवा तो दे दे भैया, ना जाओ हमरे साथ। ए सेठ, हटा, नहीं जाए, हटा, अभी तो सार का हम खबर लीत है। बताओ, सही सही बताओ, रुपया दिहो है कि नहीं दिहो? लियो काका। दिहा नहीं, नहीं, हमरे सामने दे नहीं। 50,000 दिहा ना। 50,000 दिहो? हाँ। कहा तो सेठवा 2 लाख लाए रहा, का किहो भैया? वो 2 लाख तो हम दूसरे गाँव में उड़ाए हैं। हम नहीं मांगे, तब कहो सार एक्को रुपया नहीं ठेकेदरवा दिहिस। काका, हमरे साथ तुम सारे हरामी तो हो, बहुत बड़े हरामी, सब तोका जानित है। और पैसवा बताई दी कहाँ गवा? ए, सारे हमरे घरे का करे, भाग सारे निकलते हमरे घर से। ई कोठा कुल लुटाया बा। आए हो सेठ? यके सारे का आदत खराब है, हुआँ रसियन लाइ के कमरा में बैठावत रहा। अरे आप फोन करे के चाहिए, फोन करे के चाहिए। फोन करते ही ना सार पहुँच जाते हुए। मारो, मारो। ए! मारो, मारो। तोहे हम घर पर रहे न दे। भाग सारे, भाग सारे। अरे बाप, नाक काट ली इस लड़का सारे, तो सारे जहर दे दी तो। हाँ, हम जाए। ए, काका, ए, रुक जाओ। ए, हमार मोबाइलिया। नकवा कहाँ कटा है काका? सार तो जले में नमक छिड़के है, भाग जाओ ठेकेदार ना पर, भले बुढ़ाए गले पटक दे, छितराई जाओ। अरे यार, तो पैसा दे हमारा, हम चला जाए ना। क्या पैसा रे? जो लावा रहा भंगरिया। तो हम का जाने, हमसे पूछ के देहो रहा। पतोहिया के घर? बाबूलाल हो, अब्बा तोहरा वापस मिली थे, परेशान ना हो, बस तोहरा हम खींची थे कान, परेशान ना हो। हमरे घरे ना आओ काका, हम कुछ ना कह जाए थे। सारे, यह गाँव में एक बड़ हरामी हरामी सारे लड़के हैं कि हरदम खून पिए रहत हैं हो।